हेलो गाइस, आप लोग कैसे हैं? अच्छे ही होंगे। हमारे इलाहाबाद यूनिवर्सिटी से हमारे सर आए हैं और हमसे और प्रभु जी से कुछ प्रश्न करना चाह रहे हैं। इनकी बड़ी इच्छा है कि आप लोग कुछ आता है कि नहीं आता है, और कहते हैं आप लोगों की तैयारी बहुत दिनों से है इलाहाबाद में, तो आप लोग वहाँ पढ़ रहे हैं कि बस ऐसे ही मौज मस्ती कर रहे हैं? उसी का हम लोगों को उपलक्ष्य में कुछ प्रश्न करके इनका उत्तर हम लोग कहें कि भाई हम देंगे। तो हमारे सर जो है प्रश्न करने जा रहे हैं, इनका उत्तर हम लोग दे रहे हैं। सर, पूछिए आप प्रश्न। पहले तो आपको नमस्कार, पहले तो आपको नमस्ते। आशीर्वाद, आशीर्वाद। मन से दी है तो आशीर्वाद। टीवी के छात्रों को ढेर सारा आशीर्वाद और प्यार। वाह भाई, धन्यवाद। नए साल का शुभकामना। नए साल की ढेर सारी शुभकामना आपके पूरे परिवार को। धन्यवाद। हाँ, तो बात करें मुद्दे पर। हाँ सर, बताइए, प्रश्न का पहला अपना प्रश्न पूछिए। हाँ, हाँ। भारत में कुल कितने हाई कोर्ट हैं? भारत में कुल कितने हाई कोर्ट हैं? कितने हाई कोर्ट हैं? आप बताइए। कोई बताओ। हम तो बता ही देंगे। बताएं नहीं, आप बताओ। सर, हम तैयारी किए थे तभी हमको पता था उसी समय। आप आज प्रश्न किए, बड़ा अच्छा, हमारे ही मन का प्रश्न भी आप किए हैं। कुछ बड़ा घाटा। 25 हाई कोर्ट है सर। 25? 25 high court. क्या सर? बहुत, बहुत सही। सर है? आप बताए होंगे तो। सर बताएंगे ना, अब आप थोड़ी बताएंगे, आप तो स्टूडेंट हैं। क्या सर? Right, right, right. सही है। अब दूसरा प्रश्न करिए आप। आप लोग भी केयर करिए, अगर कहीं गलत हो तो आप कमेंट में जरूर बताइएगा। हाँ। लोकसभा में कितनी सीटें होती हैं? लोकसभा में कुल कितनी सीटें होती हैं? बताओ भाई। हाँ, ये हम बताएंगे सर। हाँ, लोकसभा में कुल कितनी सीटें होती हैं? 543। 543, बहुत अच्छा। राइट। बहुत सही। अरे भाई। अरे भाई, अरे पूर्वांचल खराब थोड़ी है। हाँ, हाँ। हाँ, इलाहाबाद टक्कर दे रहा है कि आप बताएंगे भाई कि अब हम लोग उसके लायक है कि नहीं है। वहाँ तो बीएचयू से लेके वहाँ तक दिल्ली तक आना जाना लगा रहा था सेमिनार में यहाँ। बहुत बहुत धन्यवाद आपका। अब तीसरा प्रश्न आप करिए। अच्छा, हाँ। राज्यसभा में कुल कितने सीटें हैं? राज्यसभा में कुल कितनी सीटें हैं? राज्यसभा, लोकसभा, ये अलग अलग चीजें हैं सर ना? हाँ, लोकसभा में तो अब ये राज्यसभा हो गई। राज्यसभा है। राज्यसभा में हमारे हिसाब से सर 245 सीटें हैं। Right, right. हाँ? Okay, okay. बहुत बहुत धन्यवाद। आप लोग भी केयर करिएगा, ध्यान दीजिएगा। चैनल को हमारे लाइक करना मत भूलिएगा। हाँ। हाँ सर, पूछिए, चौथा प्रश्न आप पूछिए। भारत में कुल कितने गांव हैं? भारत में कुल कितने नहीं, ब्लॉक हैं, गांव नहीं, गांव, ब्लॉक, ब्लॉक। ब्लॉक? हाँ। ब्लॉक। भारत में कुल कितने ब्लॉक हैं? ब्लॉक। भारत में हमारे हिसाब से सर 6612 ब्लॉक हैं। वेरी गुड, ठीक, ठीक, ठीक। राइट। एनहूँ से कुछ पूछबा, खाली हम हैं, खाली राइट राइट करे है। तो सोवत है, जैसा बासी माठा पी के जो रोटी खाए क्या है? जाना है? हाँ। ये तो एक इनके तो इनके कम से कम बहस करे के चाहिए पर। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, चला। देखत है इनके निजी आवत बा। हाँ। चलो, चला। अगला, नेक्स्ट। नेक्स्ट पूछिए सर। भारत में कुल कितने जिले हैं? भारत में कुल कितने जिले हैं? भारत में कुल कितने जिले, बताइए सर। क्या भाई? बता रहे हैं, बता रहे हैं, गिनने दीजिए सर। हाँ, जोड़त घटावत है मजे को। नकल तो ना कतो मारत है। नहीं, जब तक तैयारी बा की खाली खा खा चार घोड़ा बघाड़ा से खाई चरावत है, 797। छोटे बघाड़ा में रहते हैं काहे? हाँ, हाँ। छोटा बघाड़ा, बड़ा बघाड़ा वहाँ खाए चाहे। 797 सर, बता दीजिए। वाह। सलोनी खाए हैं। हाँ, सलोनी, अरे भाई। छोटे बघाड़ा, हमें लगा तो यही मड़िया हुए जाबो करते हैं ट्रेन से। अरे, इटवा पाए, फ्री में पैसा लगा था। बहुत है, राशन ले जाके टिकट कबाव ना लेते हैं। टीटी कबाव पकड़े तब समझ में आए। टीटी साहब भाग गए उसकी। पकड़ाने ना कहो, ये तो हो। हाँ। पकड़ाइए ना। स्पेशल बैच आए, वो अश्विनी वैष्णव की तब पकड़े। आप लोग भी सर देखिएगा, हम लोगों को जो प्रश्न चल रहा है इसमें थोड़ा सा हट के लिए हम लोग कर ले रहे हैं। नेक्स्ट पूछिए सर। भारत में कुल कितने गांव हैं? अब आइए बताइए। बताओ भट्ट साहब। कितने गांव हैं? हाँ। भारत में कुल कितने गांव हैं? भारत में कुल कितने गांव हैं? 6,40,867 गांव। शाबाश भाई, very good, very good, very good, very good. बहुत बहुत धन्यवाद। आप लोग भी बड़ी तैयारी बन के हो। ये तो अगर गलत कहीं होगे तो कमेंट में जरूर बताइए आप लोग। ना, आइए सब पीछे कब हम हो। अरे, तो गुरु जी, आपसे आशीर्वाद है। हाँ। ना, ये तो कुछ नंबर से गवा, तो इससे तो खत्म है। ठीक है सर, कोशिश तो तैयारी अच्छी रखो, बिल्कुल। हाँ। ठीक, ठीक, आगे सर प्रश्न करिए। ये तो लेगा से। हाँ, हाँ, ठीक बा, पूछिए। प्रश्न उनसे करे भाई कुछ, हम तो बतइबे के ना पूछे। हमार फ्री सेवा रहा हो। भारत में कुल कितने आर्मी सैनिक हैं? भारत में भारत में कुल कितने आर्मी सैनिक हैं, बताइए। आर्मी, आर्मी कितने हैं भारत में? आर्मी। हाँ, आर्मी। बहुत अच्छा प्रश्न है। देशभक्ति वाली ये हमारे सैनिकों से ही रिलेटिव है। हाँ, हाँ। और अब सैनिक भाई लाइक करेंगे, पसंद अब आप सर जल्दी बताइए, लेट मत करिए। 14 लाख। 14 लाख? हाँ। क्या सर, 14 लाख है? 14 लाख। और बहुत बहुत, बहुत बहुत धन्यवाद सर। थोड़ी सी कमी है। हाँ? और होता, और बढ़े होते। हाँ, हाँ। तो भर्तियाँ रुकी हुई हैं। अच्छा, अच्छा। हाँ, नहीं तो और हो जाते। ठीक सर, अगला प्रश्न सर आप करिए। अच्छा भैया, अगला और लास्ट है। पूछिए सर। भारत में संविधान कब लागू हुआ था? इसको मैं बताऊंगा। ए भाई, ए, थामे राज। अरे काहे थामे राज, हमरे आवत है, तुम बताए खड़ा है सर। हाँ, अच्छा तो भाई। अगली बार ये बता रहे थे, जबकि हमरे नंबर है। हाँ, नंबर है। हाँ, सही बात। हमार नंबर है। हाँ, पूछिए। चलो, हाँ, तो सरल का अपना बतावा। जहाँ फंसा तो वहाँ। हाँ। अरे भाई, फिर पूछा जाए पर कठिन और तो वहाँ काशी विश्वनाथ यूनिवर्सिटी, बीएचयू फंसा देबे। इलाहाबाद में आगे है ना पॉलिटिक्स में। हाँ, जब फंसी है, बीएचयू फंसा दिया। चला, एक प्रश्न फाइनल आगे करें। भारत में संविधान कब लागू हुआ था? भारत में संविधान कब लागू हुआ था? भारत में सर संविधान 26 जनवरी 1950 को लागू हुआ था। ओ, शाबाश, शाबाश। हमारा देश उसी अद्भुत। आजाद हुआ और तभी हम लोग आज अदम्य। अदम्य। आप लोगों को हमारा वीडियो कैसा लगा? पूरा आशीर्वाद हो। और आप लोग हमारे चैनल को लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए। आने वाले समय में यही सब और आप सभी को नए वर्ष की ढेर सारी शुभकामना के साथ पीछे छात्र है। आप लोग इसी तरह आशीर्वाद बनाए रखिए। 26 तक आ जाएगा सब कुछ।